आइन है कि उठो सबेरे गोबर बहाव। बढ़िया बम्बई में यहाँ हमार शादी बियाह होई जात है बढ़िया, त जाइत मौज से ऐश करित है, एसी में बैठित, कूलर में पानी पीत। तौनी इहे जिंदगी हमार बदा रही गोबर उठावे का। एक जने ई दहिजरा क पुतौ नदीगाड़ू, इनका कौनो मतलब नहीं, ड्यूटी कर लिहिन, बस शाम का आए फैल गए। ई नहीं कि मेहरिया कौनो हेल्प कराई लिए, मरजाल की कराई लिए। हाँ? कैसे करूं मम्मी गुजारा, बलम आवारा निखर गए हो। आवारा निखर गए, आवारा निखर गए। कैसे करूं मम्मी गुजारा, बलम आवारा निखर गए हो। अरे चिकनी सूरतिया पे पापा लुभाए गए, चिकनी सूरतिया पे पापा फिसली गए। अरे देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरी गए हो। हो कैसे करूं मम्मी गुजारा, सजन आवारा निखरी गए हो। अम्मा, अम्मा री। का है बिटिया? आ हमरे लगे बैठा हुआ बिटिया। सारा दिन हमार बिटिया पढ़े, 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 छुट्टी नहीं पावत। आओ। हे अम्मा, तोहसे एक जरूरी बात करे का है। हाँ बोल हमार लाडली बिटिया बोल, का बात करे का है? हे अम्मा, 5-6 रोज बाद हमार पेपर है बीकॉम के। अब हमका पढ़ाई करे के, हमका काम धंधा भौजी के साथे अढ़वा ना करब। अच्छा, अच्छा बिटिया, तुम्हार पेपर है, चलो कौनो बात नहीं, तुम तैयारी करो, रात दिन तैयारी करो बिटिया। हाँ, पैसा लगावा है बिटिया, ऐसे थोड़े बीकॉम के पेपर मा। हाँ, तुम रात दिन पढ़ाई करो, आ देखा हम पतोहिया से कही देइत कि बिटिया से काम ना कराओ आज के बाद ही, अपन जौन है तैयारी करो, ठीक है? पढ़ी लिखी जइहो बिटिया, कुछ बन जइहो। हाँ, अपन जौन है कि तुम्हार अच्छा से बियाह शादी होई जाई। अरे वैसे तो अम्मा हमहू रात दिन, रात दिन मेहनत करा करी, जौने हमार भतार नीक नीक मिले। हाँ, यही खातिर कही त अच्छे से पढ़ी लिखी लाई। अरे आपन दमाद नीका ढूंढबे बिटिया, तो टेंशन ना ले। हाँ, तो पढ़ी लिख के बढ़िया सरकारी अफसर बन जाए। हाँ, देख कत्ता नीक दमाद ढूंढी है। अच्छा तो ये अम्मा, बताइन करे से ना होई, भौजी कुल काम अढ़वा करती, बिटिया यहाँ कर लियो, बिटिया हाव कर लियो, हाव कर लियो, हाव कर लियो। चलो ये लगे भौजी से कह दिया चले कि आज से हमार बिटिया काम धंधा ना करी, खाली पेपर के तैयारी करी। जनतू नहीं नहीं अम्मा, बहुत मेहनत से एक साल भर से पढ़ाई करेन, अब हम नहीं चाहित कि जौन है कि पेपर वेपर हमार गड़बड़ हुए। ई खातिर कही तो भौजी से कह दिया चले। नहीं, नहीं बिटिया, बात तो एकदम सही कहत, 100% मा 2% सही। चल, चल, ई लगे चल, मोटकी से कही दई चले, आज के बाद हमारी बिटिया से काम का अढ़ावे ना। ए अम्मा, जाके तुम कहिया, हम यही ठे किताब लइके बैठ के पढ़ लई। अच्छा, अच्छा, ठीक है, तुम बैठा, हम जाई कहिया मोटकी से। जाए दे बिटिया, किताब लइके बैठा पढ़ो, हम जाई कह के आई। हम कहा हमार बिटिया पढ़ी लिखी जाए जरूरी है। चला हाली हाली गोबर उठाई ली, गोबर उठाई के जाई दूसरा धंधा करी जाए। वह कहावत ही है, चकिया छोड़ो जात लियो, उठाओ बूढ़ा सांस लियो। एक काम खतम नहीं हुआ कि दूसरा तैयार रहत। पतोहिया, मोटकी पतोहिया। ई का जानी कौन काम बतावे आई गई, इनहुन के कमी रही। का है अम्मा? हे पतोहिया, हम का कही तरह है ना? अरे बोलिया कुछ बूढ़ा। हे पतोहिया, रितिया के पेपर है पतोहिया बीकॉम के, तब कहत रही अम्मा 5 रोज बाद पेपर है, त काम धंधा हम ना करबै, भौजी से कह दिया कर लिया करें, जल्दी पेपर है, जल्दी वही का पतोहिया काम वाम का अढ़ाउस ना, ठीक है? पेपर वेपर दे दिए बिटिया हो, बहुत महंगी पढ़ाई है बीकॉम का। अच्छा, अच्छा, ठीक, अरे ठीक है माता जी, हमहू समझित है महंगी पढ़ाई रहत है, पेपर भरी ना काम धंधा कहबै, चलो ठीक है, कौनो बात नहीं। अब का हम समझित नहीं न, तब गंवार नहीं कि लइकन बच्चन के पेपर हुए तो काम करना अढ़ावे के चाहिए। गंवारी हो तबहिन तहिया पढ़ावे आए हैं तुमका, नहीं इतना समझदार होतू तो काहे काम कढ़ौबे करतू बिटिया क हमारे। हाँ? आउ कुछ कहे का बूढ़ा? अरे नहीं पतोहिया, आउ कुछ नहीं कहे के, बस यह कहे का रहा है। चल हम जात हई, गोबर ओबर उठाई ले, चाह नाश्ता बनाई दे। ठीक है बूढ़ा, ठीक है। चलो काम बनी गा, हमारी बिटिया का आराम से पढ़ाई करी हमार बिटिया। बड़ी चालू निखरी बूढ़ा, माने काम पूरा धंधा, एक तो कुछ कहे कहे करती रही रीता, तो चली अब हम उनका काम ना अढ़ाई, हम पूरा घर का काम, गोबर कंडा, लकड़ी, भैंसिन का रहा, चारा पानी, घर दुआर, घास पाती सब हम कर लई। मनई होई गइन कि शैतान। अब हमका कौनो न कौनो नाटक खेले के पड़ी, नहीं तो ई घर भर हमका उल्लू बनाए, बतावा भला। आ मनसेधू हुई हमरे, एक्कौ काम न करई है घर मा के मरजाल छुई लिए ड्यूटी के अलावा। चलत हई हमहू आज से डरामा ही करब। हाँ, नहीं तो हमका वहाँ उल्लू समझे ही पंचे। चलो भैया, ड्यूटी करियान, सब्जी साग लायान। हाँ, घर मा कुछ सब्जी साग नहीं रहा बनावे का, यहाँ अपन दो चार रोज चल जाई। एक तो सार ऐसन सब्जी साग बड़ी महंग आजकल। चलत हई हरा मटर लायान है मैं यहाँ, बढ़िया देसी। मोटकी से कही दई, चल निमोना बना, बढ़िया चरफर चरफर खावा जाए। हाँ। भैया बहिनी बाबू लोग, आप लोग का मटर क निमोना पसंद है? पसंद हुए तो बताया जरूर कमेंट मइहाँ करके। हाँ, बने रहा पूरी वीडियो में लास्ट तक, बहुत मजा आवे वाला। चलत हई, हमार मोटकी इंतजार करत होई, हमार महतारी रास्ता देखत होई। चलत हई हमहू नाटक करके, ड्रामा करके, हाँ, चुप्पे पहुड़ी जावे। आया भैया घरे, घर भर हमका उल्लू बनावे। नहाए धोए आन, नहाए धोए के चुप्पे बिस्कुट नमकीन चुप्पे चोराए धरे रहन, नाश्ता पानी करके खाए के चुप्पे पहुड़ी गयन। नहीं तो उल्लू समझे, इनके बिटिया काम न करी, हम नौकरानी आइन जैसे घर भरेन के, हाँ नहीं तो पढ़ाई लिखाई करी अपने भतरे का जाई, कौनो हमका ना दई दई पढ़ाई लिखाई इंजीनियरिंग करके, बीकॉम करई है बूढ़ा बीकॉम, आई बड़ी बिटिया वाली भई। मोटकी, मोटकी। आई मोरी मैया, जाना वहाँ हमार मनसेधू, जल्दी से नाटक वाटक कई लई, हाँ। का जानी त कहाँ का गए मोटकी? हे मोटकी, अरे रानी मोटका देवी, ए डार्लिंग, का जानी भितरे तो नहीं, देखी चला भला। मोटकी, ए मोटकी, का भवा रे, काहे पहुड़ी है? अरे भाई, भाई, अरे राम, अरे राम, अच्छी, अरे मोरी माई हो, अरे राम, माई मुड़ा, माई मुड़ जैसे कपार फाट जात है। अच्छी, अच्छी। का होइगा रे, तनी जल्दी, ज्यादा तबीयत खराब है का? अरे ना पूछो का होइगा का नहीं होइगा हमरे साजन। अच्छी। अरे राम हो राम, माँ जैसे कपार जैसे कौनो नोचे लेत। अरे राम रे राम, बहुत तबीयत खराब है, बहुत तबीयत खराब है। अम्मा, अम्मा रे, जल्दी आवत हिया। हे अम्मा, मोटकी, हे मोटकी। अरे हमसे बात ना करो, बात ना करो। अच्छी, बात करिए तो ज्यादा तबीयत खराब हो जाए कहूँ। अच्छी। का यार बेटा, काहे मा चोकरा थी? अरे अम्मा, का है, देखो, देखो, तोरे पतोहिया काहे इतना तबीयत खराब है, कैसे? तू फोनम करके नहीं बताए हमका। कैसे तबीयत खराब है बहिन? ते सबेरे नीक ही रही, अब गोबर उठावत रही त हम बतलाने, रोटी बनावत रही त हम बतलाने, अब कैसे का होइगा? पतोहिया, हे पतोहिया। अरे अम्मा, हमसे ज्यादा बात ना करो, हमरे देह में ताब नहीं बिल्कुल। हाय मारी माई हो, कपार फाट जात, ठंडी लागत, रजाई खम्मा लढ़ाई दिया। अरे राम रे राम। देखी थी बुखार उखार तो नहीं ना? बुखार तो नहीं लागत, हाथ तो एकदम नॉर्मल है। हाँ बूढ़ा माई, तुमका कहाँ लागी बुखार? जब सबके जूड़ी हैजा भवानी घारत तब पता चलत है। पतोहिया कुछ हुआ तो कहू कुछ नहीं जान पर, सब नॉर्मल लागत है। अच्छा चुपा रहो, दवाई मंगाई थे। अरे दवाई वाई ले आ, इके तबीयत ज्यादा ही खराब लागत। पता नहीं का अचानक का होइगा बहिन, तब ठीक है ठाक रही। अरे अम्मा, हम लाना मटर के जाई चरफा चरफा निमोना बनवाउबे मोटकी से, त यह जौन है बीमार होइ गए। अब का बताई, बहिनी बस कहि दिया छौंक बघार दिया। अच्छा, हमार बड़ा खाए के मन रहा, हम जाई दवाई ले आई जाए। चला ठीक है बच्चा, जल्दी दवाई ले आ, हाली ठीक ठाक होइ जाए। बहिनीवा तोहरे बीकॉम के, वही के, काहे के पेपर है, वही के बीकॉम के काहे कहत रही भैया, वही का पेपर वेपर है कहत रही। तो 5 दिन बाद ही तो ओका टाइम नहीं ना, डिस्टर्ब ना करा जाओ, ओका तैयारी करे का भैया। वो आज बनाई दिए, जल्दी ले आ दवाई ववाई खवाओ यही का, या ठीक होइ जाए, काम धंधा वही का करे के नहीं ना, ओका पेपर के ज्यादा टेंशन है। अच्छा ठीक, तो टेंशन ना ले, हम जाई तो बहिन यही लग्गे दवाई लेके आई तो अच्छे वाले डॉक्टर से। हाँ। हे भगवान, हम तो सोचे ना चला बिटिया हमार अच्छे से पढ़ी लिखी लई, तो आज इनका बीमार हुए का रहा। चला हम बिटिया बस छौंकवाए दे निमोना छिल विल के। देख के बहिनी होरी बढ़िया ड्रामा करे ना, है नहीं तो हैजा भवानी फूटे पर जाए, हमका नौकरे समझ लिहिन। हाँ? चलत हई बहिनी, जल्दी इनके पेपर रही है बिट्टी के, हमारी नंद के, जल्दी यही तना बहिनी ड्रामा करे रहब। बैठ बैठ आराम से खाब, पहुड़ी पहुड़ी दवाई लइहे तो फेंकी दियाब, हाँ नहीं तो। मोटकी, चल दवाई ले आए ना डॉक्टर खिया से, खाई ले। अरे मोरी मैया, लागत आए गए, जल्दी से हमका पहुड़े का पारी, नहीं जान जही सब पोल पट्टी खुली जाई। मोटकी, ए हमार डार्लिंग, बीमार है तुम, हमका किंचव नीक नहीं लागत है। लियो, हले दवाई तुमका पत्ता वाली समझाई दई, कौन केस खाए का है। का बताई, हमका किंचव नीक नहीं लागत कि हम पहुड़ी बीमार हन, हमार सासु नंद हमार मनसेधू काम करे। अच्छी, अच्छी, अच्छी। बहुत बीमार है, डॉक्टर से लाए ना अच्छी दवाई, लिए, खाई लिए। तीन तीन खुराक है, एक पत्ता शाम सुबेरे सब इहाँ का पसूल खाई ले, जल्दी ठीक होइ जा, बहिनीवा के पेपर है हमारे। वही खातिन तो ड्रामा करिए हमन। का कहे, कुछ कहे का? अरे नाही, हम का कहा भाई कुछ, बस बहुत बहुत धन्यवाद, दवाई लाए, हमार ध्यान दिया सब जने घर भरी। अच्छा चल ठीक है, खाई ले, और कुछ खाए के मन है? निमोना बनवाई थे बहिनीवा से, खाई ले चरफर चरफर। जब इतना पूछत हो तो दइ दिया कौर किंचा, हम का कहित रहे, एक पत्ता चाट वाट ले आऊ तो, ती चरफर खाए का मन करत है बड़ा। अरे चरफर डॉक्टर मना करिन, तेल मसाला ज्यादा चटका पटका मना करिन, कहिन सिंपल सादा खाना खवाओ, इतना खिचड़ी खाओ, दाल रोटी खाओ बस ही। ई हैजा गाड़े डगडरावा का जानी कहीं भी के आजकल रहत। किंचो बीमारी भई नहीं नी कि हट पट झट खाना बंद करवाई दिया है। तेल मसाला कम कर दियो, दाल रोटी खाओ, खिचड़ी खाओ। एक तो मनई ऐसन बीमार रहत, ऊपर से दाल रोटी खिचड़ी डॉक्टर के हैजा पैठा। डरामो करम मनई बीमार होई जाए ऐसन दाल रोटी खाए। पतोहिया, हे पतोहिया, लिया हला किंचा दाल भात खाए के, ती पानी पी लिया तो दवाई खाओ। हे अम्मा, तोइसे तो कहेन ना निमोना बनवाई दिया बिट्टी से। अरे बच्चा, वही के पेपर है, उ नहीं बनाइस खाना, कहित तो रहन बनाई दे जा चरफर चरफर निमोना भैया खातिन। तो कहत हम ना बनउबे, किताब लिहे पढ़त है। का करी मजबूरी में, हम इनका चूल्हा फूंका का परा, तो हमसे भैया नहीं बना चरफर अरफर निमोना, हम यहाँ दाल भात उसो के रखी दीना, खाए लियो सब जने घर भरी। तो हमसे खाना बनवावे के रही, तो घरी भरिन का नीक नीक चाही। जब बूढ़ा से बनावे के पड़ेगा, तो दाल भात उसो के बूढ़ा रखी दीनी है, भर लिया, ठूसी लिया यहाँ दाल भात। चलो अच्छा ठीक है, बुढ़ापे में यहाँ जौन बनाए वहाँ सही, मोटकी ठीक होइ जाए, हाली से दवाई ले आना, ठीक होइ जाए तो अपन इसे बनवावा करी सब। ले खाई ले मोटकी ती, दाल भात खाई ले, दाल भात खाए के दवाई खा। चलो यहाँ मौका मिला है, इनसे कह दे अपने हाथे से खवा, हम बीमार हैं। हाय राम, हाय राम, माँ कपार फाट जात। अच्छी। हमसे खावा खाना ना खा जाई, हमार हाथ पैर डोलत नहीं, किंचा बैठा नहीं बैठे जात। कितना हाथे तुमहिन दुई कौर खवाई दे तू अपने हाथे से। देखा तू बहिनी, इतना बीमार के अपने हाथे खानवो नहीं खाई सकती। का बताई बहिनी, अब बीमार है, अब उठाई नहीं फायदा। चल जा अम्मा, तो कौनो काम धंधा कर जा। अच्छा, मोटकी खवाए के ती पानी वानी पियाई दी, दवाई खवाई दी। हाँ, जाइत है भैया, जाइत है। हम का करबई करी, हम खाना नहीं नानी अपने हाथे खाई सकती। इनका नानी का अजय बीमार हुआ कर, हमारी बिटिया के पेपर नकचियानी, तो इनका बीमार हुआ कर रहा। देखा कहिया ठीक होती हमारी बिटिया, का करे हमारी बिटिया, कैसे काम धंधा करे कि पेपर दिए। खवाई दिया नहीं हमका, हम ना खाए पउबे, थरिया वरिया हटाओ, अपने हाथे खवावे का खवाई दिया। हाली हाली पढ़ी लई, हाँ, हमार पेपर 5 रोज बाद ही, हाली हाली पढ़ी लई। बुढ़ौती ब्याह। का री अम्मा, भौजी का आराम आराम मिला कि नहीं? का बताई, दवाई लेके आवा, खाना दिए गन है, ई ठूस ही लिए, तो कहत अपने हाथे से खावा, बेटवा से कहत है। बुढ़ौती ब्याह यहाँ देखे के बाकी रहा, चली हम चूल्हा फूंकी, बासन मांजी, कपड़ा धोई, तो पेपर है, तोहू से नहीं कह सकित, मदद नहीं मांग सकित है। यहाँ दिन देखे के बाकी रह गया रहा बुढ़ौती ब्याह। चली बासन वासन परे हम मांजी आई चलाई। अब का करी अम्मा, पेपर है, अब हमहू का जरूरी पढ़बा, ना करबे पढ़बे तो बीकॉम के पेपर में फेल हो जाबे अम्मा हो। नहीं नहीं बिट्टी, तो अपने पेपर वेपर के हर्जा ना करू, तो अच्छे से पढ़ाई लिखाई कर, ठीक है? हाँ, हमका चाहे काम धंधा करे के पड़े बुढ़ौती ब्याह, हम कर लियाबे। हाँ, फीस फास लगान बीकॉम के पेपर में यहाँ हर्ज थोड़े करवावे का है। अच्छा बिटिया, तो पढ़ बैठ के, हम चली बासन वासन मांज लाई जाए। ठीक है अम्मा, ठीक है अम्मा का। चल थई बहिन, कहू देखात नहीं, आराम से बैठ के रील ईल बनाई लई। हाँ, बढ़िया बीमारी का नाटक करे हवन, आराम से अब तब हमका धंधा से छुट्टी मिली, आराम से रील रील बनाओ दिन भर। अरे ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, अरे ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी। आगे गनवा नहीं आवत, भुलाइन गयन। मोटकी, मोटकी। अरे राम रे राम, जल्दी से लेट ही जाई, डरामा करके आवत है। अरे राम रे राम। का रे मोटकी, अरे तोइका आराम नहीं न, दवाई तो बड़े हाही फाही डॉक्टर से लइके आवा रहा काली है, तोइका तो बहिना नहीं आराम है। अरे का बताई, 1% का 100% आराम नहीं। अच्छी, अच्छी। तोइका तो किंचा आराम नहीं न, का बताई, कौनी आऊ डॉक्टर के लगे से दवाई लावे का पारी का, कुछ समझ में नहीं आवत है। हाली सही होइ जा, बहिनीवा का पेपर है रे। का जानी कौन बीमारी तोरे घेरे, कौनो दवाइये काम नहीं करत है। अम्मा का बोलाई तई। अम्मा, हे अम्मा। का है बेटवा? ती बासन मांजित रहे ना। अरे अम्मा, बासन वासन छोड़, हियाँ आवा पहिले। हम जाइत रहन ड्यूटी, सोचित रहन ला ड्यूटी करी आई, तो एके हालत बिगड़ी जात है। का भैया, हमें भौजी का आराम नहीं मिला? कहाँ आराम मिला बहिनीवा? सोचित तो पेपर है, काम धंधा अम्मा से करे के पर रहा, तोइका करे के पर रहा, आ हमका नीक नहीं लागत। इके तो दवाइये कौनो काट नहीं करिस अम्मा, का बताई, बड़े डॉक्टर के लइके आन ना दवाई अच्छे से लिखवाए के, अच्छे वाले डॉक्टर के। हाँ भैया, उहे तो हमहू काल से देखित है कि एके दवाइया कौनो असर ही नहीं। ए भैया, हमका तो लागत कौनो भूत प्रेत का चक्कर तो नहीं लाग है, कऊ कराए धराए तो कुछ नहीं दिहिसी। कि तो जातू आज बाबा के लगे, अपने जौन पीर बाबा हैं, उनसे जाओ ती दुआ भभूति फुकाई लाव जाए। शायद तो ठीक है कहती अम्मा, इहा हमहू सोचित रहन कि दवाई तो काम नहीं करत, अब दुआ इनसे काम करी, दुआ भभूति से। अच्छा ये अम्मा, ध्यान दिहा का, हम अबहिने ही लग गए, पीर बाबा का जाइत है, लइके आइत है लौंग औंग फुकवाई के। ठीक है भैया, जा जल्दी। जाई, देखी जाए। किंचा आराम नहीं पतोहिया? अरे का बताई अम्मा, किंचा आराम नहीं, ज्यादा हमका बोले न दियो, हमका बस यह लागे सोए रहा, सोए रहा, आराम ही करे का मन करत है। अच्छा अम्मा, जाई तो हम पढ़ाई करे। चल बिटिया, तो पढ़ाई कर ले चले, हम बाकी काम जौन घर का है, बासन वासन धोए डारी, चौका पोछा का है, जाए। गई सब जने चले गए, आई जाती बूढ़ा टूढ़ा अवरी हमा हर्जा करवावे। अम्मा, ले आए गन बाबा के लगे से लौंग फुकवाई के। इनहुन के है जगाड़ू के रहाई से नहीं हुआ था। ए, नहीं तो हमरे पाछे पड़ गए घर भरी। अम्मा, ले यही मइहाँ बाबा पान ठई लेवांग, फूंक के दिहे नहीं है। कहीं नहीं का सात बार एक खोपड़ी पर से उतार दिया, उतार के जौन है एक सारी लौंग खवाई दियो, यक्कौ गिरा का ना चाहिए। अच्छा, अच्छा, ला हम खवाई दई फिर उतार के। पतोहिया, उठ के बैठ बिटिया। अरे राम हो, उठावा, उठावा। अरे कोशिश कर, उठ जाई है। अरे उठावे कौन जरूरत है अम्मा, सात बार वही के खोपड़िया पर से उतारी के और वही के मुँहे मइहाँ लौंगे पूरी डाल दियो, उठाए कौन जरूरत, चबाए ले पहुड़े पहुड़े। अच्छा ठीक है, ना उठो। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात। ले मुँह खोल, खाए ले सब। ला या अम्मा, लाओ, लाओ। न्याम, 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 न्याम। बड़ी करवाती है अम्मा हो। हाँ, हाँ, करवाई है तो है ये। अरे करवाए चाहे जौन थूकी सुना, सब खाई ली, सब आराम मिल जाई, बाबा के फुकाई आही। चल अच्छा, खाई ली, आराम कर, हम चली काम धंधा करी लई जाए। चली, हमहू जाई था ड्यूटी, संझा का पूछबा आराम मिला कि नहीं। बुढ़ौती दियार हमहू का चूल्हा फूंके का परत। चली बनाए ले बेटवा, हम आवते होई ड्यूटी उटी करी के। अम्मा, अम्मा री, खाना बनी गई अम्मा? हाँ, हाँ बिटिया बनाए रहन, पढ़ाई करा, अब हम बनाई थे। आलू बैंगन के सब्जी तुमका पसंद है ना, वह बनाए दई थे रोटी। ठीक है अम्मा, ठीक है। चलत हई, घरे भर चले गए, आराम से रील वील बनाए लई। मोटकी। हे भगवान, जैसे रील बनावे बैठे कौन कौन टपा के पारा था। आई गए ड्यूटी करके। का जानी काल से लेटे लेटे जब से ड्रामा करे हन, मारी हमा करिहाँ वहीं पिराए लाग, उठाई दिया ते नींद घरे भर वहीं पहुड़े, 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 पहुड़े दिया हाँ और मारवा करी के। मोटकी, आराम आराम मिला कि नहीं थोड़ा? का बताई, वत्ता तो आराम नहीं मिला। अच्छा, अच्छा, मिल जाई अब। अम्मा, हे अम्मा, हियाँ आवत आई। आई थे बेटवा, आई थे। हाँ बेटवा, बताओ। अम्मा, ले अम्मा, आज हमार तनख्वाह मिली ड्यूटी का, ले धई ले। कपड़ा वपड़ा बहिनिया कहत रही, तोहू कहत रही, साड़ी वाड़ी हमका लिए के धोती वोती तो लई ले अपन जौन जौन लिए होए। अरे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा, सारी तनख्वाह बुढ़िया के हाथे मा। लावा बेटवा, लावा, कपड़ा लत्तन के तो जरूरत रहे, बहनीवा तोहार कहत रही अम्मा, ड्रेस व्रेस है, अउ का जनी का कहत रही, पेपरन का कौन कौन सामान लागी, त पैसा नहीं रहे, सोची रहन तनख्वाह मिल जाते, वनाते रहन हम। ला फिर हम सोचित ना बेटवा कि मार्केट वार्केट कराए ले तू आ जाए गाड़ी वाड़ी लइके। हाँ तो का भवा, चलो नहीं अम्मा, चला जाए, यहीं लागे मार्केटवा, यही पासन तो है, ई करी आवा जाए, हमहू अपना के लइ ले पैंट बुशर्ट बनवाए ले, तोहू साड़ी वाड़ी ले ले, बहनीवा के सूट लइ दे। चला आ बेटवा, फिर ये लागे करवाई दिया, चला। यार, रुका, कहाँ जात सब जने हमका छोड़ी के? अच्छ, हे अम्मा, अम्मा हो। अरे मोटकी, तनख्वाह मिली जाई, इनका पंचन का बाजार वाजार करा लाई अम्मा, उनका बहनीवा के लगे नहीं कपड़ा लत्ता है, तो वह मार्केट जाए के तुम पहुड़ी आराम करो। अरे नहीं, हमहू चलबे मार्केट। हाँ, हमहू के एक ठे साड़ी लिए के बनारसी। अरे साड़ी वाड़ी तो पहुड़े चले के तो हालत में है ही नहीं ना। काल से उठाए उठाए खाना खवाई हम पंचे परसों से, हैं? तो इका उठाए उठाए बैठावा जात, तो मार्केट का करे जाइए, कसा के जाइए, बीमारी में ही है, अतनी बीमार है। अरे नहीं, हमका आराम मिली गवा। लेवांगे वांगे काल फुकाए के दिहा रहे, बीर बाबा का जौन पीर बाबा का, तब काल से हम आराम मिली गवा हमका, एकदम झकाउआ झकाउआ होई गए एकदम। हाँ, हम देखो नीके होई गए, आराम मिली गवा हमका। ला तनख्वाह ला वैसी। अरे हाँ? दादा रे दादा, पूरी गड्डी का गड्डी 2-2 हजार के कड़कड़ाउआ नोट। आहा, अब तो हम सारी शॉपिंग, सारी बनारसी साड़ी, झुमका तीन तल्ला का, पायल, छागल, चूड़ी, कंगन, सब कुछ लियाब। हाँ? अरे दादा रे दादा, 2-2 हजार के कड़कड़ाउआ नोट जिंदगी में पहली बार जैसे देखा। हाँ, नहीं तो हरदम बुढ़िया ले लिया था पैसा, जय बार तनख्वाह मिलल, लेकिन ना, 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 ना। अब हम ठीक होई गए ना, उ तो खैर हम नाटक आए करी तरह। ना, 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 ये मौका से चूकी गए तो सारे पैसा फिर धर ले बुढ़िया। अब की हमका, हमरे भैया के बरिच्छा तिलक है, अब की हम सारी शॉपिंग करिन के जाब, हाँ, नहीं तो बूढ़ा के दई दिया, सारी शॉपिंग कर लिए गटुआ गट्टा। कही रे अम्मा, ई का दिया पैसा दिया के कैसे ई के बीमारी अजारी सब गायब होई गए, हैं? ई तो अबहिन थोड़ी देर पहिले जब आए ना अम्मा, इसे पूछे नहीं अम्मा, कोई हलुकान की नहीं तोहिका? तब कहा तब कहाँ हलुकान, थोड़ा थोड़ा आराम मिला। भैया का बात बताई अम्मा, उ जौन लौंग वौंग लान है, कही तरह तुमसे पीर बाबा फुका के लान, ई कौनो फुकाए उकाए के नहीं लायन है। हाँ, महाराजे के दुकान से, ऐसन खरीद के परचूने के दुकान से लइके तोहिका दइ दीना सात लवांगे। हाँ, इसे कहि दिन पीर बाबा फुकाए के लायन। अब ई कही रही कि हम लवांगा खाए के नीकी होइ गएन। अम्मा, तोहिका का लागत है? अरे भैया, बहिना नहीं समझ पाए, जौने रोज से भौजी से अम्मा कहिस कि हमार पेपर है, काम धंधा तुम कर लीन करे, तो वही रोज से हम देखा, वही रोज से नोटिस करा कि भौजी बीमारी का नाटक कर लिहिस। हमका तो लागत यह ड्रामा ही करत रही। आखिर तुमहिन सोचो कि जौन लौंग तुम फुकाए के नहीं लाए, खाली दुकान से परचूने के लाए, इके तबीयत सही होइ गए है, तो इका मतलब ड्रामा ही करत रही। इके देखो, इके कलाकारी तो देखो, पैसा दे के इके तबीयत कहाँ के उड़ी गए, उड़न छू होइ गए, सब भुलाए गए, भुलाए। चाट खाब, चाउमीन खाब, धोती ल्याब, बनारसी साड़ी ल्याब। हाँ, अपने भैया के बरिच्छा खातिन, अपने भैया खातिन कपड़ा ले ल्याब यहीं से। हाँ, अपनी अम्मा खातिन ले ल्याब, अपनी बहिनी खातिन ले ल्याब। हाँ, सबकी खातिन शॉपिंग अपने नैहरे वाले खातिन कर ल्याब, अपनी खातिन कर ल्याब। जाइत हई, बूढ़ा जाती हैं, बूढ़ा के साथे हमहू जाब, अतनी शॉपिंग कर ल्याब कि सारे पैसवा कुल हमहिन खर्चा कर डरबे, बूढ़ा ओरी ठेंगा रहि जाए ऐसने। अरे भैया, पक्का यह ड्रामा करत रही, नहीं तो थोड़ी देर पहिले तो यह ऐसा बीमार रही, अब पैसा दे के एके ऐसा जान आई कि पूछा ना। अरे पक्का नहीं, एकदम पक्का, 100%, 200% सही। मोटकी, कह रही है मोटकी, एक बात बता। अरे बात वात पूछा बाद में, पहिले चलो हाली से शॉपिंग करा चले, हाँ नहीं तब हमहू ले आबे चार पाँच ठे साड़ी। अच्छा, अच्छा, साड़ी लिए है, एक काम कर, पैदल पैदल चली पइहै, गाड़ी वाड़ी तो है नहीं ना, साइकिल में कइका कइका लइ जाई, चल पइहै कि ना चल पइहै? अगर चली पा पैदल पैदल तो फिर चली। अरे साजन हमारी, अरे चली नहीं, हम दौड़ पउबे, चलो। हाँ, नहीं तो हमरे कतना भूत है, चलो दौड़ा दौड़ा चली। मोटका नहीं के, अब तो तुम जान गन पक्का नाटक करतू रहे। 5 मिनट पहिले तो चला के बोले का हालत नहीं रही, अब तो इतनी जल्दी दौड़े लागी है। एक बात बता दिया, तो सही में बीमार रही कि बीमारी ड्रामा ही करत रही? जौने रोज से हमारी बहिनी में पेपर का सुन ली है, वही रोज से तू ड्रामा करे लागी है, हैं? कौनो लेवांग वेवांग फुकाए के नहीं लाना है, परचूनी के दुकान से लेवांग लाके तोहिका दे दीना है, और तो कहा थे लेवांग खाए के हमार बीमारी चली गई। अरे दादा रे दादा, पैसा दे के तो हम भुलाइन गए ना कि हम बीमारो रहन, थोड़ी देर पहिले नाटक करे रहन। एकदम मैं नीकी नहीं हुआ चाहत रहा हमका, अब तो हम फंस गए ना अपने जाल में। का करी बहिनी होरी? मोटकी, अब सही सही बताइए कि तोहिका बहिन लात घूंसा बहिन दई अच्छे से। बताइए तो, आए, बीमारी के नाटक करे रही हमारी बहिनी के पेपर का सुन के। के कहिस तुमसे कि हम नाटक ड्रामा करे रहन? अरे मने हम सही में बीमार रहन, तुम तो और हम आरोप लगावत हमरे ऊपर। मोटका, सही सही कबूल दिया नहीं बहिन, अब तुमका बहिन ले मुंगरी, ले मुंगरी, ले मुंगरी बहिन, अच्छे से धुनी दिया अब। अरे ड्रामा तो करे नहीं भतार काटी, बताओ ले भला, पैसा दे के ये के बीमारी छूमंतर होइ गया के पूछा ना, आ थोड़ी देर पहिले अबे खटिया ले लागे रही। जल्दी बता नहीं, यह मंगरी मंगरी तोहिका बहिन धुनी था। जल्दी बता दे तो सही का नाटक करे रही कि ड्रामा करे रही कि सही के बीमार रही? बता जल्दी, अगर तो सही सही बात कबूल लिया है तो तोर सजा कम पड़ी जाई। हाँ, अगर अबहिना झूठ बोली है तो अबहिन यह मुंगरी मुंगरी धरब तोहिका। अरे नाई, हमका माफ कर दिया, हम सही में ड्रामा करे रहन, मारो ना हमका। अच्छा, देखो हम सच्चाई कबूल दी ना, तुम कहे रहा ना कि सही बताई दिया तो तुमका मारब ना, गलती कम कर दिया, सजा कम कर दिया, हमका मारो ना। देखो एकदम सही बताई दी ना, हम ड्रामा करे रहन, पैसवा देख के एक्साइटमेंट में भुलाइन गएन कि ड्रामा ड्रामा रहा, हम तो भुलाई गए ना है। हे हमार पोल पट्टी खुल गया, हमका माफ कर दियो। भैया, एका छोड़ी सुना, एका स्पीड वे स्पीड की ये दोबारा इबी का ड्रामा करे ना, बतावा भला। हम यही बीच के बुढ़ौती में यहाँ बासन धोई, चौका लगाई, खाना बनाई, आँखिन के मारे हमरे देखात नहीं ना। आ ये हियाँ ड्रामा नानी करे बैठी हमरे बिटिया का यहाँ पेपर का सुनिन तब। इका मारी यही मोंगरी से। अरे नाई सासू अम्मा, गलती मान ली ना, माफ कर दिया हमका। अच्छा कुल छोड़ा, चलो शॉपिंग कराई दिया, चले शॉपिंग, बनारसी साड़ी लिए खाई। बनारसी साड़ी? ले, ले ले प्रसाद, बनारसी साड़ी ले मोटकी। राय दिया हमका ना मारो, माफ कर दिया सासू अम्मा, माफ कर दिया हमका सब जने। मार भैया मार, एका छोड़ी सुना। आज के बाद ये जौन ड्रामा करा करत है ना, इके ड्रामा कुल निकाल लिया। अरे भागे दियो हमका, भागे दियो, नहीं मार डारी हमका आज। अरे राम, अरे राम, भागे दियो जल्दी से। रुक जा मोटका, कहाँ का जातू? इका खदेर खदेर या दौड़ाए दौड़ाए मारब। अरे, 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 भागो, भागो, जल्दी भागो। मार भैया, मार दौड़ाए दौड़ाए। बतावा भला, देखे बहिनी नखरबाज पतोह का हमरे, बड़ी नखरबाज है। देखे बहिनी, पैसा दे के कहीं भी नकल भरे रही, हाँ, पैसा दे के बहिनी बीमारी दूर होई गए। बहुत पतोह यही बीत की रहती बहिनी, बहुत नखरा करी करी बीत की, रोजे उनका पेट दर्द होई, मूड़ दर्द होई। हाँ, काम देख के उनका मूड़ पिराए लागी, पेट पिराए लागी। और जैसन बहिनी खाना पीना बन जाई, काम धंधा होई जाई, फिर ठीक होई जाई। यही तना आजकल की बिटिया करती ही पतोह है। हाँ, कुली घरन में बहिनी होरी। आप लोग के घर में ही बितवात होई, कमेंट करके आप लोग जरूर बतायो। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो बहिनी होरी, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो।